अबही ये कंडवा पाथि के जाइत है दादा, कौन चुराए लइ गई तनी घर में, आय? कौन हुए इतना सारा कंडा अभी डाल के गई रही, इतना कम कैसे होइ गए कंडवा, आय? कौन भतार काटी हुए, आय? कौने का घाव नाई रहा कि आई हमार कंडवा चुराए लइ गई, आय? खुद नाई दिया डाले पावत रही, हाथ गोड़ जरा रहा। भला ई कौन आदत हुए कि केहू के कंडा ऐसे कुल आओ चोराए के लेके चला जाओ, आय? ई कुल कौन आदत हुए? देखते ना जेका जे भतार काटो दहिजरू पूत होते तो वहीं चप्पले होते, चप्पल चप्पल। मने ई कौनो आदत हुए? का बा दखिनहा बहिनी, काहे इतना बोलत चिल्लात गरियावत हो? के काव चोराए लइ गे दादा? आओ जिज्जी आओ। नाही बहिनी, अभी घरा बहुत काम परा है। ई सती मूज फैला रहेन, तब कहेन चली मने उहे बटोर लाई, तब उहे वजिया सुनेन तहार, तब कहेन ला पूछ ली मने का होइगा है। आओ बहिनी जाए दियो, हम घरा बहुत हमरे काम परा बा, कुल काम काज कुल हम छोड़ के आ हन। अब देखत हो जिज्जी, मने कहूँ विदेश का चोर आ रहे चोरावे, ई गउँवा गढ़ी मनइये तो चोराए होइहैं, लेकिन केहू कबूलत है, केहू बोलत है? अहीं कहूँ लुकान उकान होइहैं, लेकिन कौनो बोलत नाही। कहूँ विदेश का चोर कहूँ केहू के लागत है हमारे जिज्जी? अबही हम सुबेरवा आए हन, तब कुल कंडवा रहा। हम कहेन चली घरा तनी भर कीने आई, ओकरे बाद आई जौन झुखान में कुल कंडवा उठाए लेके जाई। और देखो इतनी घरी में केहू उठाए लेके आधा से ज्यादा कंडा, मने इहो उचित हुआ था जिज्जी? अबही बतिया पे अगर हम गरियाई, तब टोला मोहल्ला मनई सुनिहैं तो कहिहैं हमहीं गरियावत ही, और आपन बेजहा नाई देखिहैं सब है। तब बताओ जिज्जी, अब हम का करी? ऐसे ऐसे सब हम परेशान करे रहत है, हमार जियरा जीवा कुल कचाए जात है इसे। अरे दखिनहा बहिनी, नाई जानियो, जेकरे एक ठो बछिया रही, ओकरे जा देखो महा एक बितूर लाग है। और हमरे तोहरे तो राम दे गाय भैंस बाटी तो अटते जुरते नाई है कि मने भिटूर तैयार हुई जाए। या हमारे जिज्जी, अब अपन ही बताओ, कंडा लकड़ी कहाँ रख जाए, अब कहाँ रखा जाए हमरे सब? नौकी से पुरनके घर पे ले आयन, मने अब कहाँ ले जाए लुकवाई दी, यहू मनई अब लागे लागे। मने मनइयन के जैसे जरती लागे हो कि मने उठाए उठाए लेके चला जात है, यस ना ये घाव भरत है। अरे हमारे जिज्जी, हम झूठ नाई बोली था दादा। अरे एक मनई के तो अपने आँखी सती देहिया देखे बाटी, और लइ गेन अपने वहीं पिछुअरवा छपरवा के निचवा रखेन लकड़ी सुखाए कत्ती कि मने अब लइ जाए के रखी थे, और हो पता ला कि उ लकड़िए गायब होई गए। अरे दखिनहा नाई जानियो, लुटावन दुल्हन के कोहड़ा फड़ा रहा हुई बितुरवा पैसी, और ना जाने उहो कौन कौन तूर लइ गए। न जाने केकरे आँखी में गाड़त रहा दादा कि वो अरे खूब बड़ा एक कन्हा देखतियो दखिनहा तो कहतियो खूब बड़ा एक रहा, उहो कौन कौन के आँखी में खरकत रहा, उहो तूर लइ गवा। अब हलिया अब गएन तो लुटावन के दुल्हन गरियावत रही, और हरी नायन तो देखेन अपने गरियावत रही, तो हम कहेन ला पूछ ली। या हमारे जिज्जी, ये हमारे कंडवा जे चोरावत है ना, हमें पता है कि हमार कंडवा के चोरावत है, लेकिन हम इंतजार करी थे कि जहिया हमरे आँखी तर परि गई, तहिया देखे हम उनके का करब, यक्को इज्जत हम छोड़ब नाई, यक्को इज्जत। अरे दखिनहा नाई जानियो, मनैवे तो मनैवे, मनैवन से ज्यादा चोर तो मेहररुए बाटी। सुबेरवा हमरे झिनकू के पापा गए अपन हुई खेतवा कोरिया, तो देखिन हो दुई मेहरारू मिलके पियाज उखारत रही, हमरे ही खेतवा में सी, हाँ, हमरे ही खेतवा में सी। तो झिनकू के पापा कहे लगे कि मने बहुत परि गेन गजपट भाने दी, इतना हम बोली थी, इतना हम बोली थी, मने ले ले लोटम पियाज जल्दी जल्दी भरे रही, मने इहे कुल उचित हुआ था? कहा था कि बोल नाई पाएन, बहुत कुछ सोचन नाई, बहुत बोलतेन, बल भर बोलतेन उन्हें सबके। तो हम कहेन कि मने तुरंते आए हो तो हमसे तुरंते बतावे चाहिए, तब हम जाइत बोलित। तो कहे लगे कि अरे काव बताई, मेहररू इतना बेशरम होती, इतना बेशरम होती कि अब काव बताई, ही नाते हम कुल सोचेन, कहेन जाई दियो। हाँ, बहुत बोलिन दादा, बहुत बोलिन कि मेहररून के हया लाज शरम कुल नाई है। और ऐसन ऐसन मेहरारू ही कि अब पूछो ना, इतना चोरी करत शरम नाई लागत है। यह कुल बोलत रहे दादा, तो हम कहेन अच्छा चुपाए जाओ, अब की जब केहू देखब तब बताइब। और यह कुल बोल के हम उन्हें चुपवाई दिहन। अरे हमारी अम्मा, अम्मा आ गए, आ गए, हमारी अम्मा कहाँ है? हमारी अम्मा कहाँ है, अम्मा? का भरे तोका दहिजरा पूत, अब ते काहे चिल्लात है? नहीं अम्मा, हम जानी केहू से झगड़ा करत हियो। इही नाते चिल्लात बुलावत रहन कि आई था अम्मा, आई था अम्मा। हम जानी अकेले झगड़ा वगड़ा नहीं के पइबो, तो हम कहेन चली बर हमू तनी बसात दे दी। हाँ ते कलुआ, ते लड़म ते आगे है ये है कलुआ, ते कलुआ नहीं हो। चल ते घरे चल कलुआ, जा भाग घरे, घरे भाग, घरे भाग, हम आइत है। चल ते घरे निकर, निकर घरे निकर। या अम्मा, घरे ललका चाची आई तब कहीं कि बलाए दियो अपने अम्मा का, तो हम कहेन कि चली अपने अम्मा का बलाए लाई। हाँ ते जा कलुआ, ते निकर घरे जा। हाँ जा कहि दे, जा कहि दे ललका चाची से कि आवत ही हमार अम्मा, जा, जा ते घरे जा, अभी जा घरे। कौनो काम रहा का दखिनहा बहिनी कि ललका आए बाटी? नाही जिज्जी, मांगे रही कि हम्मा एक पसर दाल दे दियो, मनो फारा वारा बनइबे हई। तो उहे हम कहे रहन कि आके ले लियो, तो के जाने उहे आए हुए लिए। तो उहे कहत रही कि सझवक बनाई बनाई तो अपन भेजवाई देवे, तो हम कहन पहिले ले जाओ, बनाओ खाओ अपन, और अपन दिया हुआ करेव। अच्छा, अच्छा, अच्छा बहिनी, अच्छा। जा कलुआ ते निकर घरे जा, जा, जा बहिनी कुछ खवाई दिया जाए, कब से भुखान हुई मने। आ झगड़ा वगड़ा किहे ना, नहीं बहुत मारब आई गेन तब। ठीक है अम्मा, हम जाई तब। दखिनहा बहिनी, फरवा हमरे झिनकू कहत रहे कब से कि बनाई दियो अम्मा, बनाई दियो, फारा बनाई दियो अम्मा। का करी बहिनी सती, घर मा अकेले बाटी, काव कैसे काव बनावे, काव खाए, कुछ समझ में नाहीं आवत है। फरवा तो हमहू बनावे के रहा, वो फरवा हम कि तो करवा चौथी में बनाए रहन, कि तो दुतिया में बनाए रहन, तब से फरा वारा बनइबे नहीं किहन, तो उहे कहत रहे झिनकुआ के कि मने फरवा बनाए ढारो, तो उहे हमहू सोचित है, अब देखो के जाने सजोग बनाई। अरे हमार बड़की जिज्जी, जब से कुल हमार लड़कवे सुने बाटे कि ललका जिज्जी जाती फारा बनी उनके हियाँ आज, तब से कुल हमरे जीव के पीछे परे बाटे। एक मिला यह लइके थरिया पीटत है, "अम्मा आज फारा बनाओ, अम्मा आज फारा बनाओ।" एक मिला वह लइके पीटत है थरिया, "अम्मा आज फारा बनाओ, अम्मा आज फारा बनाओ।" कुल कचवाई ढारिन। आ हमरे बूढ़ो हिन सौकियान नाथी। एक तो एतना कुल काम है दादा कि पूछो ना, ये बरसात के मौसम में जेतना कुल अपन गोबर पापर जोन कुल बिटोरे रहेन, कुल उहो कुल पाथे के बाय, दुनिया काम बा। एक तो फारा ये लोग के अपन उ चढ़ा बा कि फारा बनाओ, फारा बनाओ, फारा बनाओ। आ एक तो जोरी से जीव कचान है, चोरी सुनत सुनत कचाई गया ना, मने कहाँ ले जाई कंडा वंडा पाथी, अब बताओ अपना ही जिज्जी। अरे हमार बहिनी, अब का बताई तुहे, सब लोग दउए खोजे नी कि कब ये सब हटे कि कब चोराई लिए, कि कब ये सब हटे कि कुछ चोरा के लेके चल दिया जाए। आ ये तो हमरे गाँव के लड़की दादा, ये हमारी जिज्जी का बताई। अरे दादा, कुल हो मुर्दखनिया तक चली जाती घूमत टहरत, बताओ। कौनो उनका गोड़ी नाहीं रुकत कि मने 5 मिनट कौनो उनका गोड़ी रुक जाए। आ हमरे घर के बगलिया हो जौन लुटावन काका के बिटियावा बाटी, उ तो दादा बहुत तेज बाटी, ओकर गोड़ तो रुकते नहीं है, जब देखो तब घूमते रहत ही। अरे हाँ ललका, हाँ ललका, ई बतिया तो है सही, ऐसा हमरे ना आई रही घूमे। अरे हमरे नंद लोग सभे आवत है, बाजार बाजार घूमत है, वह दादा सिवानवा में जात रही घूमे। आ दादा हमरे बहुत डर लागे, हम 2 दिन राखेन, ओकरे बाद कहेन, "जाओ दादा चली जाओ, हम नाहीं रख पाइब।" आ ये बिटियावा जौन घूमा ली, कुल नाहीं ठिकात है, नीक नाहीं लागत है। अपने घर में अपनी इज्जत संभाल के रहे, वह कुल नीक लागत है ना हमार जिज्जी। अरे दखिनहा, कहा नाहीं चाहिए, एक ठो हमरे बहिन के बिटिया आए रही, एतना सुतार बिटिया रही कि अब का कही, गऊ रही गऊ। वही बिटिया के केउ बुलावे कि आओ तनी भर चली आओ घूमी जाओ, तो ऊ बिटिया कहे कि नाही चाची, हम बादी में आइब घूमे, अभी हमरे बहुत काम बा, अपन काम काज हम कइली। ऊ बिटिया इतनी नीक रही, बिल्कुल भी घुमक्कड़ नाहीं रही, तनिको घुमक्कड़ नाहीं रही हो। अब का बताई, बहुत नीक रही, हम्मे तो बहुत नीक लागिस ऊ बिटिया। ऊ बिटिया कहूँ निकरे नाहीं, एतना ऊ नीक रही। माजे सैते पोछा लगावे अपन पूरा काम करत रही। और कुल ढंग रहा ओकरे, का बताई दखिनहा, पूरा ढंग रहा, कुछ सिखावे के नाहीं रहा कि ओका कुछ सिखावे के परत। हाँ, हमार बड़की जिज्जी, कौनो कौनो बिटियावन के तो कुल आवत है, कुछ नाहीं सिखावे के रहत है और नीक रहत है। ऐसन बिटिया बहुत नीक रहती और बहुत कम्मे रहती। एक ठो हमरो है, घूमत होइए कहूँ, नाय सोचत होइए कि मने चली गोबरा ओबरा धोवाई ली। एतना नाय बुद्धि मा आवत है, बुद्धिया भ्रष्ट होई गा है। अब खाना खाए दाई, अब आए जइए कहिए खानवा बनाए है कि नाय बनाए है। चली हमहू जिज्जी, नाय बहुत लेट होई जाई दादा, हमहू बोल खाब। जनते ही हुआ आप अपने काव कहा है, अब बोलहू लायक नाय है कुछ। चली बनाई अब जल्दी से, एका कुल रख के, अब बहुत काम करे के बा अबही। चली नहीं, अब मुँह फुलाए आवते हुइए। हमरे बुढ़ऊ आज सुबेरवे से खाना नाय खाए बाटे। चली उन्हू बनाए बनाए दी, नहीं बा उन्हू दुई चार बात सुनावे लगिहैं। हाँ हो दखिनहा, जाओ दादा, जाओ बनाओ खाओ अपन, और दई दियो अपन खाए वाई लिहे अपन, जाओ लड़का उड़का संभारो, और का हमहू चली अभी घरहू हमरे बहुत काम परा बा, हमहू करे का कुल। ठीक है, अब हम जाइत है ना हमार जिज्जी जल्दी से, हमन नमस्ते हमार जिज्जी।